कहाँ गऊ हो? अरे सुनत हो? कहाँ गऊ? आ गए जिले जीत के। अरे हरिया हो तू ना। आवत है। अरे, यहाँ रहो तू ना, आवा। आ गए लड़ाई लड़के, तोरे रच्चो लाज शरम बा? घरे मेहरारू लड़के छोड़ के तू चौराहा चौराहा डोलत हा। तू चाहत का है, एका बतावा हमें। अरे तू कहे क्या चाहत हऊ, एका बतावा। हरदम गली गली डोलत हा तू, तोहार कौनो पता बा? अरे हमार जाइत हुआँ चार ठे यार दोस्त हैं, टाइम पास होत है। कवन यार दोस्त हैं? सबके यार दोस्त घरे आवत हैं, तोहार तो घरे ना आवत हैं कदो। अरे बाटे बहुत खास है, उसे जाइत रच्चा मिल जात, हमरे ऊपर 10 गाँव की जिम्मेदारी बे। हाँ, हाँ, खास हैं। जिला पंचायती अबकी लड़ब। कौन जिला पंचायती लड़त, हम ना जानत ही, जेकरे चक्कर में तू वहाँ हरदम। कवन है राड़ी? अरे केहू है ना, भवानी, कैसे हम तोहके समझाई, केहू ना आई है, खाली जाई चौराहा पे चाय पी के चला आई थे बस। हम कुल जानत है, हमें जिन पढ़ावा तू। तू आ गई है बवाल फाने हऊ हमसे, हाँ? झगड़ा फाने हऊ। कहो हम बाजार में से आवत है, हमें दाना पानी दे चाहे, आ गई है हमसे झगड़ा फाने है, कौनो के साथ चक्कर में। अरे तू जवन चाहत हऊ कभऊ न हो पाए, जानू ने? चाहत है कि हमरे साथे साथे हमेशा ही घरे में रहे, जवन हम कही वही करें, चूल्हा बर्तन, ई ना कही पे ही सरा देकर, कभऊ सोचो जे सरा देकर कही ले ही। हाथ न करबत हमहू जात ही नहीं है रे। हाँ, चली जा, चली जा, अब हम तोके छोड़े आई। अरे, हम जानत है, पहुँचावे बदे तू तैयार होबा, जहियो ओसे मिले के तोहे मौका मिल जाए। अरे भगवान, कैसे हम तोका समझाई, हमार केहू के साथे चक्कर ना आवे रे, केहू के छोड़ा, यहाँ तोहरे साथे ना आवे हमार चक्कर। तब का भी एक लिए आ रहा? अरे, हमार खुदे नहीं मान रहा है, वो तो अगुआ ससुर जवन राम सजीवन है, वो जाके फंसाई दे हैं, निपुर जाते तब। कम से कम और केहू घर न उजाड़ते, हमार तो उजाड़े नहीं है। वो ना उजाड़े, तू अपन घर खुदे उजाड़त हा, उनका का दोष देत हा? अरे दोष न दे, एक तो अनपढ़ मेहरारू से हमार बियाह कराए दे हैं, और जब से बियाह कराए हैं ससुर एक बार देखाऊ ना आए, कोन्हन कैसे बाटे, सही बाटे कि नहीं, लड़ाई झगड़ा तो नहीं करता है। ए भैया। हाँ भैया। अरे शरद का घर यह हो? हाँ यही है। आओ भाई, तनी चिट्ठी आल ले ला अपन। अच्छा, अच्छा, आवत ही, आवत ही भाई, कम से कम कुछो तो नहीं क्या भाई। चला, हम देखब केकर आवत है चिट्ठी तोहार। अरे कहाँ है भाई, आवा जल्दी, जाए के बा बहिना और दूसरे गाँव। अरे भाई, कैसन घरा भर चला आया? अरे यार, छोड़ता, पहले चिट्ठी देता है कि हमरे नाम से पहली बार चिट्ठी आई बे। कवन रहा यार? अच्छा, यहाँ ला। देखा भाई, चलत ही हमें जाए को दूसरे गाँव। हाँ, ठीक बा भैया, ठीक बा, बहुत बहुत धन्यवाद। आलू, गोभी, पालक हो। अरे यार, दे तू हमार चिट्ठी आई, हमें पढ़ाई दे। आलू, गोभी, पालक हो, नया साल मुबारक हो। पढ़ा, पढ़ा। कैसे हो मेरे प्रिय शरद? पढ़ा जल्दी जल्दी। पढ़त ही का आफत के हो? मैं तुम्हारी शर्मीली। अरे पढ़ता नहीं। अब पढ़त ही, पढ़त ही। परसों शाम को बदलापुर स्टेशन पे तुम्हारा इंतज़ार करूँगी। हम लोग निकल चलेंगे दिल्ली और 10 तारीख को वहाँ पे शादी कर लेंगे। फिर चलो, तोहका बताई के शादी करत है, चला घर में। अरे, हमार चिट्ठी ना होई। तब केकर है? तोहरे नाम लिखे, चला उठो। चला ता तोहका बताई के रे। छोड़, छोड़ तू ना। तोहका बताई। अरे भगवान हो, के बचाए हमें? केवड़िया का बंद करता हूँ? हे भगवान। अरे यार, बहुत बड़ी गलती होइ गई। क्या तो लगतो ना है बा। ए शरद भैया, शरद भैया, अरे यार, गलती से यहाँ चिट्ठी दिया गया, लोग केहू देखातू ना है, लगत है घर में बाटे का। अरे यार, केहू देखातू तो ना है, केहू देखातू ना है। ए शरद भैया, शरद भैया, ए शरद भैया, अरे आवा यार भाई। तू के है भैया? हाँ? का? अरे सही बोला यार। अरे यार, शरद है हमारे। अच्छा, तू ही शरद है? हाँ। अरे भैया, तब कहा थी ना, तन चिट्ठी हमें दे देता भाऊ, शरद चौरसिया के रहा, शरद यादव के यहाँ गलती से चला आया। हाँ, तन ले ले भैया। ए भैया, ये कैसन सकलियो कलियो का है, चोट लग गया का? अरे नहीं, वो गिर गए, लग गए हैं। अच्छा। आवाज ठीक है। अच्छा, ठीक है, दे दो भैया, दे दो, आवाज चलो। नहीं। हाँ। हाँ। आ भैया, जा, जा, जा। अरे, हमें मेहरारू खाते मार खिवाए दिहे। हम कबो मेहरारू खाते मार नाहीं खाए, लेकिन तोरे नाते आज जिंदगी में पहली बार मार खाए। सारे मुँह टेढ़ होइ गया हमार। अरे, इतना हम मारे हमार मेहरारू, अब फिर पहुँचेबो करे चिट्ठी। सहूर सीख लिया बस, अरे, तो, हाँ, आवत है, आवत है।